सजा हमका पच्चक द्यात है कि संझा खाना बना, सवेरे खाना बना, चाह नाश्ता बना। तोहिन नहावे गए रहे लड़िकवन का? बइलावे लाए गए का? बम्बा तो तोहू चलावे गए रहे, और तोहिन तो आफत करे रही, चलो लड़िकवन का नहिलाई दीन जाए, नहाई दीन जाए, नहाई दीन जाए। अरे बहिनी, बढ़िया बात है, नहायो अच्छी बात है, लेकिन अम्मा काहे मारिन तुमका, सासू अम्मा काहे मारिन पता है? मने चप्पल से ई लिए मारिन तुमका बहिनी, तौने ठंडे ठंडे पानी से काहे नहाए लड़िकवन का? अरे तुमका नहाइन का रहा बहिनी होरी अपने लड़िकन का, त कम से कम बटोइया में एक बटोई पानी धर देतू, और धर के अपन गरमाई लेतू, गरमाई के लड़िकवन का नहाउतू, हैं? अतनी ठंडी में यहाँ चली ठंडिया पानी से नहावे लड़िकन का। सहूर अउर है कि नहीं है तुम्हरे पच्चे बिल्कुल, कि सब सहूर खाई गयू? अरे बड़कई जिज्जी, सब सहूर खाई गई होइहैं, तबहिन तो इनकी अकिलिया नहीं ना। अम्मा कहि के गए, खाना पीना बनाओ। अब का का बनाई? यह तहरीवा बनान, तहरीवा खात जाओ सब जनी। तहरीवा काहे खावे बच्ची, जैसे तुम